करा है। ए बुढ़वा हमरे सबके भाई छोड़ के नाई जात। इतना हट्टा कट्टा हमार बूढ़ रहा। अरे दादा रे, कच्चा परनवा डरियाइ गा रे दादा। यही के नाते, यही के नाते मरा है हमार बुढ़वा। एका निकालो हमरे घर से, निकालो। ए भौजी, तोहरे नाते भा, हमार पापा हमरन के छोड़ के चला गए। भैया बियाह देख ली, हमार बियाह नहीं देखे बदा है बन है। निकला हमरे घर से, निकला, भागो, भागो, तोहरे नाते कुल भा है। और केहू तू मौत ले लियो, ऐसे पहले निकल जाओ, निकल जाओ भौजी, मेरे घर से निकल जाओ। ए बहिनी, तू का कहत हू? हम कहाँ जाबी घर दुआर छोड़ के, कहाँ जाब बहिनी? नहीं, निकलो हमरे घर से, और हम कुछ नहीं जानी का। निकलो। भगाओ बहिनी, भगाओ हमरे घर से, भगाओ, का भगाओ। भगाओ, और तोरे बापा का छीन लीस, भगाओ। अरे तोहरे सब शांत रहबो, यहाँ हमरे बाप का जान चला गा है, और तू भगाए लाग बाटे। हाँ, आखिर मटकी का कीसी? तोहरे सब चुप रहबो कुछ देर के लिए, कम से कम अंतिम संस्कार तो हो जाए दे बाबूजी के। आय, काहे तोहरे सब करकच मचाई हो? हाँ बहिनी, कम से कम अंतिम संस्कार तो हो जाए हमरे बाबूजी का। आखिर का करम हमरे लिखा है, इतना मानत वो आत रही ना, अचानक काहे छोड़ के चला गइन बाबूजी हमें? काहे छोड़ के चला गइन? ऐसे पहले हमारे जनवा निकाल लिया होतिन, का कर हमरे बाबूजी के छीन ले गइन। ये भगवान, हमरे बाबूजी का वापस कइ दिया, वापस कइ दिया। चला, कुल बीता जैसे कुछ देर और सही। बुढ़वा तो हटी के काटक रास्ता रहा। अब इतना हम मटका को जल्दी अपने घर से, अपने बेटवा के जिंदगी से निकाल फेंकी थे। हाँ। 20 दिन बाद। हमार बाबूजी चला गइन, घर एकदम सून सून होइ गए। अच्छा नाई लागत है तनको। रात रहिन हरदम मुँहे निहारत रहिन, "हे दुलहिनिया बेटा, काव खाबो, काव ले आई?" हर चीज लाए लाए भरे रात रहिन घर में। इतना हमें मानत मोहात रहिन कि काव बताई। आज हमार बुढ़ऊ होतिन तो कितना नीक रहा। ऐसे लागत है कि अब आ जइहे पिछवा से, अब कहूँ सौते होइहे। बहुत मोह लागत है अपने बाबूजी के, बहुत मोह। हे बाबूजी, काहे चला गए छोड़ के हमरे सबका, काहे? ए जी, आई गयो, चलो खनवा खाए लो, निकाल दे आई। सुबह से कुछ नहीं खाए हो, चलो कवर घुट खाए लियाओ। नाहीं यार शीला, भूख नाहीं लाग है। अच्छा ई बताओ, अम्मा खाइस? नाही, अम्मा नाही खाई ही अबहीं तक, बहिनियो नाही खाई ही। केहू खाना के किनारे नाही जात है, ताकत नाही खनवा पनिया के। का बताई जी? यार शीला, अम्मा ऐसा नाहीं खाई खनवा तो बीमार होइ जाई। बाबूजी लौट के तो आवे से रहे। अब महतारी बाटी, महतारी कुछ होइ जाई तो कैसे जिया जाई? हाँ जी, अब हम केतना कही तो खाई लो अम्मा, खाई लो, नहीं सुनत ही। अब आपे कुछ करो, आपे कुछ करो स्वामी। बड़ा नीक उबाले बाटा अंडा, मंगाए रहन 100 रुपया का। हाँ, आज तो पेट भर के खाब। ऐसे बाहर से कुल चीज मंगाए मंगाए खाई ली थे, आ घरा के मनइया कुछ जानी नहीं पावत ही, जानत ही कि अम्मा कुछ खाते नहीं। कहूँ बुढ़वा अपने मर्जी से मरा है, जौन हम इतना दुख तकलीफ उठाई, जब हम खुदई मारे हैं अपने हथवा से, तब का हमरे गता गम में रही? ए, इना तो भर पेट खाई थे। हम तो खुद चाहत रहे बुढ़वा हमरे रास्ता से हट जाए, हम आजाद हो जाई, हमरे मर्जी के मालिक हुए घरा में, जौन हम कही तब नहीं हुए। आखिर उहे भाई मरी के बुढ़वा दही जरा पूत छिंदा होई गए। अम्मा, ए अम्मा, अम्मा हो, कहाँ आयु? ये बाप रे बाप, ई तो परवरिया आवत है, ला हाली से लुकवाई दे अंडवा। अम्मा हमार बेचारी केतना दुख तकलीफ में ही, हम नाहीं समझ पाइत है। हम अपने अम्मा के दुख कैसे कम करी? हमार बाबूजी चला गए, बहुत तकलीफ होइ गए अचानक हमरे सबके, बहुत तकलीफ। अरे हमार बुढ़ऊ, कहाँ होबो तू? कौने हालत में होबो? हमहू के लिया जाए के ना अपने सथवा, का करे हमें छोड़ के चला गयो रे बुढ़ऊ। अम्मा, बाबूजी चला गई, और तहु चली जावे तो हम कैसे जियब रे अम्मा, कैसे? अते ना जाए हमरन के छोड़ के कहू, बताए देत है, नाई बनवरिया नाई जी पाई अपने महतारी बिना। अरे बेटा, अजर हम तोरे बाबूजी के बिना नहीं रह पाए थे, वकर का बाबू? अम्मा, चलो खा लो, थोड़ा सा खा लो खनवा अम्मा, खा लियो। आखिर तू कैसे जीबू, खनवा पनिया नाई खाबू तो? नाई बाबू, हम तोरे मेहरारू बनावा नाई खाब। अब वैसा हम नाई खाब, जल्दी की घर में रही। उ कुलच्छनिया हमरे मर्द खाए चबाए लीस। हम नाहीं अब ओकरे हाथे कुछ खाब। हे बाबू, हाथ जोड़ित है कि तो हमहीं ये घर में रहब कि तो उहै ये घर में रही। हम ओकरे एक छत्तर ओकरे साथे हम नाहीं रहब। हमरे मर्द खाए चबाए लीस, जब ओका देखी तो ये बतिया याद आइ जात बाबू। हे बाबू, बहुत कुलच्छनी बाबू, बहुत कुलच्छनी। बुढ़वा ओका एतना मोहात रहा कि बुढ़वे के ऊपर कुल घर आइ गए। हाँ, कहत रहे शुरुए से हमार नजर कहत रहा कि ना करो बियाह, ना करो, लेकिन बुढ़वा खाते मजबूर होइ गए रहन बाबू। ना हमें 1% नाहीं सदिया पसंद रहा। अबहीं कौनो दियर नाहीं भा बाबू रे। तोहरन के कुछ हुआ है, ऐसे पहले हटाए दे अपने जिंदगी का वसुआ का, हटाए दे जिंदगी से। अब भाई हम कुछ खाब, यह जान ले, नाहीं हम खाब नाहीं, मरि जाब जैसे बुढ़वा मरि गए। वैसे हम ओका देखी टिट्ठी पे लदी हुई। हाँ, हम जाए संस्कार वंस्कार कइ दिया, रोटी भात कइ दिया दादा, हम फूँक ताप लिया। ओकर बनावल, ओकर छुअल छिड़कल, ओकर मुँह देख के घर में हम नाहीं रहब बाबू, हम मरि जाब, मरि जाब हमहूँ। सब ई भौजन लोग वजह से भा है सब। आज हमार बाबूजी जिंदा होती तो कितना अरमान रहा उनके कि हमार खूब बड़े से बड़े घर में बियाह करिहैं। ई मोटकी के मोहात रही, मोटकी के नाते छोड़ के चला गइन हमरन के। ना सारा अरमान हमार पूर करतिन सारा। एकलौती बिटिया रहे, हमार बाबूजी छोड़ के चला गइन। अब हमहू उन्हें छोड़ब नाहीं मोटकनऊ का, अपन भौजाई कब्बो न मानब उन्हें कब्बो। हाँ। या बहिनी, लियो चाहवा मांगे रही ना, लियो पी लियो चाहवा, लेके आई ही तोरे कत्ती। लियो बहिनी, पकड़ा, पी लियो। इतना देर लगा दी लावे में चाहवा, इतना देर लगावा जाता तू चाय लावे में? ए बहिनी, जब कहे चाहवा लावे के ना तो कपड़ा धोवत रहे, कपड़ा धोए के वो फैलाए के तुरंते चाहवा बनाई के लेके आई बहिनी, ई नाते लेट होई के। अच्छा ठीक है, ठीक है, ये भजन ना गाओ। ए मटकी, ऐसा चाय बनावा जाता है रे? अब बहिनी। का भौजी, का होइ गए? आइ गए मेहरी के गुलाम। ए शीला, का होइ गए? का होइ गए अखिया पे? कुछ नहीं जी, वो का ना गिर परी नहीं, ई नाते अखिया पे चोट लग गए, और कोनो बात नहीं है। झूठ ना बोला शीला, हमें सब पता है। ये कफा लइका मारिस ना अखिया पे, हम देखेन वारियन से आवत रहेन, और तू यही दरिया का झूठ बोलत हू कि हम गिर परी हन। काहे, काहे शीला, आखिर ऐसन काहे करत हू? काहे साफ साफ बतौती हू? कुछ नहीं जी, हम ठीक है। भैया है, हमसे पूछो, काहे मारे हन? हाँ, मारे हन हम। काहे मारे छोटकी, काहे मारे अपने भौजी का? पहली बात तो हमार भौजाई नहीं हुए, और दूसरी बात ऐसे चाय बनत है, कत्थू लायक नहीं है, घोड़ी के मूत लागत है, जानियो? तनी वो अपने पी के देखो, कौन मेल लागत है, यही से मारे हन। हाँ, हमार बाबूजी है नहीं ना, इना तन का दीदा का डरिया खत्म होइगा है। सोचे तिन चाहे जौन मेर अनार सट बनाई के दियो, खाए पी लिए चुपाई मार के, लेकिन हम चुपाई मारे वाली मैं की नहीं हुई, जानो कि नहीं? हमें कोनो चीज चाही तो शुद्ध चाही, नहीं तो हमें नहीं चाही। हाँ, समझाए दे अपने महरी का, तोर तरीका सीख लिया अगर हमरे घर में रहे के तो। आ नहीं, निकल जा हमरे घर में से। बस छोटकी बस, बहुत होई गया अब, और हम निंदा नहीं देख सकी था अपने मेहरारू का, समझू कि नहीं? ए जी, चुप हो जावा जाए। नहीं, नहीं, बहुत ज्यादा इनका सबका मन बढ़ गया है। इतने तोहरे सबका नीक चीज चाही ना तो जाए के बनाए के पी लिया करो, इतना है कि बनाए के पी सकत हो, समझू कि नहीं? लायक देते ही बनाए का, ऊपर से तू मरतो है। इतना निंदा नहीं ठीक है अपने भौजाई के प्रति, जानियो? तुहू का कहू घरे जाए का है, तुहू तीरा सीखो, नहीं बिहान के तोहार नंदिया तोहरे ऊपर बरसी, समझू कि नहीं? हाँ, हाँ, बरसबे करी, तोरे जैसन भाई भौजाई रही है तो ले जाए चाहे जहाँ पाट दिए। हमार बाप तो है ही नहीं जो हमें नीके घरे ले जाए के पटिए। अब तो तारे से कैसे तो हो ही गए। अरे हमारा भाई, ये तो भाई भौजाई भगवान केहू के ना दिया है, केहू के ना दिया रे दादा। मरे जी खा करे बोले गए। जाना तो इतना दुख परेशानी पहले से घर में है, ऊपर से एक एक ठो और बढ़ाई दिया। आप का करे बोले गए, का करे गए? शीला यार, हमसे ई कुल देख के बर्दाश्त नहीं हुआ, यही से हम बोल दी थे। का करी, गुस्सा लाग जात है और कुछ नहीं। हम तो यही हाल में नहीं देख सकी थे, नहीं देख सकी थे शीला। बहिनी अम्मा कहाँ जात ही, कहाँ जात ही दोनों जने बिया हुआ के लाइका? ए अम्मा, ये तू कहाँ जात हो? कहाँ जात हो अम्मा? हाँ? ये बिया को लेके कहाँ जात हो बहिनी? कहाँ जाती हो? से मतलब, हमरे कहूँ जाई? हमरे सब घर दुआर छोड़ के जाए तो बात है। हमेशा, हमेशा के लिए। रहो अपन घर दुआर लेके। हाँ, हमरे बाबूजी का छीन लिए। अब हमरे सबके घर दुआर नहीं चाहिए। जाए तो बात है, हमरे सब छोड़ के आई अपन घर दुआर। हाँ। अम्मा, तोरे आगे हाथ जोड़ी थे, भगवान के लिए ऐसा ना करो अम्मा, ना करो, कहूँ ना जाए तोहार घर दुआरो, कहाँ जाती छोड़ के? ए अम्मा, ना जाओ, ना जाओ हमरन के छोड़ के अम्मा। नहीं, हम यह घर में अपने मर्दे के काटब। मोटरसाइकिल के चेहरा देख के नाहीं रह सकित है। हट जा हमरे सामने से, हट जा, ना हम कुछ कर बैठब। अच्छा, हमरे सबके जाए दियो, जाए दियो हमरे सबके। हाँ, हमरे मर्द छीन लियो। अब का छीने के लपटियान हयू, का करैया हयू? हट जाओ, हट जाओ हमरे सामने से लड़की, हट, हट लड़की, हट, हट हमरे सामने से। ए स्वामी, स्वामी हो, कहाँ है हो, निकरो बाहरवा। स्वामी, अम्मा बहिरी जात है घर दुआरवा छोड़ के। ये स्वामी। अबे शीला, का होइगा? हाँ, के जात है? कहाँ जात है घर दुआर छोड़ के? हाँ, का भा, का भा, का होइगा? ए स्वामी, हवा देखा अम्मा, अब है घर द्वार छोड़ के जात है, हमेशा हमेशा के लिए रोक लिया, रोक लिया स्वामी, रोक लिया, तू हमार सौगंध रोक लिया स्वामी। अम्मा, ए अम्मा, का होइगा? पगला गला गए है का? कहाँ जात है ते? हाँ? ई घर दुआर तुअर हुए, हाँ, ते ही घर दुआर छोड़ के जात है। अम्मा रे, ए अम्मा। बाबू, जब हमार मर्द नाहीं रह गया तो दुनिया नाहीं रह गई। हाँ, तो ये दुनिया में रहे में कौन फायदा है? कह रहे न तो से कि तो ई रही कि तो हम रहब, तो हमार बात सुने नाहीं। हल्का में आई लिया तो इसे हम हमार बिटिया घर द्वार छोड़ के जाई था। अब एकरे साथे नाहीं रह सकब। हम नाहीं रह पाए बहनी एक छत्तर एकरे साथे। या बाबू, हम नाहीं रह पाए। हमें जाए दियो, जाए दियो हमें बाबू, हमार पुतवा, हमें जाए दियो। हम नाहीं रह पाए एकरे साथे, इसे हम हमार बिटिया जाई था घर द्वार छोड़ के। भैया, हमरे के हुई, जब हम इनका बात मनबो, इसे, जब हमरे के हुआ नहीं करी, तो हमरे जाई थे, अब हम जाई थे, कहूँ भाई बिलाई जब कौनो दुनिया में। ए अम्मा, ए बहिनी, तू काव खाती दूनो जनी? रुक जा, तोहरे सब जौन कहबो तौने हुई, जैसन कहबो तैसे हुई। तोहरे सब चाहती हो कि हम शीला का घर से निकाल दे, तो हम तैयार है, तैयार है अम्मा, हम शीला के घर से निकाले खातिर तैयार ही। अब आए ना ऊँट पहाड़ के नीचे। सही कहा था ना बाबू, झूठ ना बोलो, खाओ, खाओ हमारी किरिया। तुअर कसम अम्मा, हम ई घर से शीला के निकाल देबै, निकाल देबै अम्मा। चल अपने घर में चल, चल। ते छोड़ के घर द्वार कहूँ ना जाओ, बाबूजी वैसे छोड़ के चला गए। तो अब बहिनी कहूँ ना जाओ, छोड़ के हमरे सबके जानियो ना जाओ। ठीक है बाबू, जब इतना कहते हो तब नहीं जाई थे, लेकिन हाँ, जौन किरिया खाए हो, ओकर निभावे के पड़ी, बस कह दी थे। हाँ, हाँ, अम्मा, जरूर निभाए, जैसन कहबे तैसे हुई। हे शीला, यार, हमें माफ कर दो, हम अपने महतारी के हाथे बेबस हई, इसे अब हम पूरा जिंदगी तोहरे साथे ना निभाए पाए। कसम खाए रहे सात जन्मों जन्मों तक, लेकिन हमें नहीं लागत है कि यही जन्म में हम तोहरे साथे पूरा जिंदगी बिताए पाए भी। इसे हमें माफ कर दो शीला। जाओ अपन कपड़ा लत्ता धई के और ई घर दुआर छोड़ के हमेशा हमेशा के लिए चली जाओ शीला। हमरे जिंदगी से, अम्मा के जिंदगी से, सबके जिंदगी से चली जाओ। घर द्वार छोड़ के शीला जाओ, जाओ, चली जाओ। ठीक है स्वामी, जैसन आपका इच्छा, हम आ जाई घर द्वार छोड़ के हमेशा हमेशा के लिए चली जाब, चली जाब स्वामी। या बाबू, बाबू काहे परेशान है ते? नीक भा चली गए, चिंता ना ले, और हमें सबके बला कटी गए। हाँ, तोरे बाबूजी के वही नाते मौत भय रहा, ओकर गोड़ी नहीं ठीक है बाबू, जाए दे कुलच्छिनिया के। अच्छा बस समय रहते हमारे घर द्वार छोड़ के चली गई, ना हमें सबका उ दशा हुआ कि मनई तरास खातिन। जाने बाबू, जाए दियो, ना चिंता फिकर करो, हम तोहार जल्दी से जल्द खूब अच्छी लड़की से बियाह कराई देबो बाबू। हाँ, देखो खूब सुन्नर के, नीक के मेहरारू लइके आए अपने बेटवा कत्ती, हमार बेटवा ना चिंता लिया। हाँ। ठीक है अम्मा, कराए दियो हमार बियाह, हम तैयार है बियाहे कत्ती। हाँ बेटवा, ते तो हमार एक्को बात नाई काटे ले। हाँ, बहुत नीक औलाद हम पाए हैं। हाँ, हम आजे का आज खूब अच्छी लड़की देखी त तोरे खत्ती। हाँ, ओकर गोरी भी ठीक रही और कुलच्छिन भी नाई रही, स्वाभिमानी रही, अच्छी सुंदर मेहरारू लइके आई तोरे खत्ती। हाँ, मटकी गदहिया खान तो बिल्कुल नाई कि गांव मोहल्ला टोला में हमार बदनामी हुए। बुढ़ऊ नाते कही ये रे ना, ओसे हम बियाह करौते, तोहरे धौनरिया लायक नाई रही, कत्थू लायक नाई रही, कत्थू लायक। लेकिन चलो, कौनो बात नहीं, जौन तब नहीं तौन अब सही। अब हम नीक का लड़की लइके आइब अपने बेटवा खाती। हाँ, 100 लड़की में की लड़की रही, देखियो। हाँ, हाँ, अम्मा, खूब सुंदर लड़की हमें चाही, खूब सुंदर। दीदी नमस्ते। अरे समधिन जी आप? हाँ, वो कहा ना बिटियावा फोनवा नहीं उठावत रही, तो कहे जाई घर ही देख लिया। कहाँ बाटी हमार बिटियावा? ठीक है ना? हम बताई था तोहार बिटिया कहाँ बाटी। तोहार बिटिया एक नंबर के बदमाश रही, बदमाश। ई का कहते हो बाबू? हाँ मम्मी जी, जब हम ओकर सच्चाई जान पाएन, ओकरे पहिले उ वही लड़का का लइके भाग गई घर दुआर छोड़ के। हाँ, हमें अकेला छोड़ के भाग गई। अब तो हम अकेला होइ गए मम्मी जी, अकेला होइ गए हम। ई का कहते हो जीजू? दीदी ऐसे निकर जाइए, हम कबो सपना में नहीं सोचे रहे। हाँ, अब कुल हमार बिटिया नाहीं रही। ई का होइगा हमरे मटकी बिटिया का? अब हम का जानी का होइ गए, बस अब हम इहे जानी था हमार जिंदगी खराब होइ गए। अब हमसे बियाह के करी, के करी हमसे बियाह? हाँ समधिन जी, सही कहा था हमार बेटवा। अब के करी हमरे बेटवा से बियाह, के करी? हमरे बेटवा के जिंदगी खराब होइ गए। हे समधिन जी, अपने दूसर की बिटिया से कराइबो हमरे बेटवा के बियाहवा, कराइबो? ई का कहत हो दी? हाँ, हमार बेटवा अकेल होइ गया, अब एकर साथ के जरूरत है। करा दे अपने छोटकी बिटिया का बियाह, वैसे भी हमें ई शुरुए से पसंद रही तार बिटिया, लेकिन बुढ़ऊ के नाते बड़की बिटिया से करक परा रहा बियाह, लेकिन अब बुढ़ऊ नहीं रह गए, तार बिटिया नहीं रह गई, अब यही से कराई दो, कराई दो हमरे बेटवा के बियाह कराई दो समधिन जी। ठीक है दीदी, जब ऐसे बात है तब जैसे आप लोग कहा। हे बहिनी, ते का कहत है? करबे बियाह अपने जीजा से? ठीक है अम्मा, जैसन आप लोग सोचबो हमरे लिए अच्छा ही रही। ठीक है, हम जीजा से शादी करे के लिए तैयार है। हाँ, हमार दीदी गलत की, उ भरपाई हम करब। हम जीजा से बियाह कइ के और दीदी के जो गलती के हम क्षमा मांगब, हम करब बियाह जीजा से करब। वाह, का जोड़ी है, हमरे बेटा पतोह के केहू के नजर न लागे। अब बैठा है फिटम फिट जोड़ी। हाँ, चार मनई देखिए, देखते रह जाइए कि कितना नीक, कितना सुंदर जोड़ा जात है। ऐसे हमें पतोह चाहत रहा, आखिर आज हम मन के मुराद पूरी कई लियन, अपने बेटवा कती खूब सुंदर पतोह लाई दिहन। सही में बहुत खुश है हम, बहुत खुश है। आज बुढ़ऊ होतिन तो उन्हों देख के खुश होतिन कि देखो जौन करे रहन हम बहुत गलत करे रहन। हाँ, अपने बेटवा के जिंदगी खराब कइ दे रहन मटकी के साथ बियाह कइ के, लेकिन आज उन्हों हमरे सलाह पे ना खुश रहतिन। कितना नीक, कितना सुंदर हमार पतोह लागत ही, सही में बहुत सुंदर लागत ही हमार बच्चा, बहुत सुंदर। इस साड़ी में तू, हाँ, बहुत सुंदर लागत ही। तू लागत ही हमरे बनवारी का दुल्हन, ऐसे दुल्हन चाहत रहा हमें, आज हमें पतोह मिली गई, बहुत खुश है हम। खुश हमहू हैं सासू अम्मा, तोहरे जैसन सास पाए के। हमरे खुशी का का? हमहू तो बहुत खुश हैं, इतनी सुंदर मेहरारू पाए गएन। और हमार महतारी हमसे बिछड़त रही, उहू के रोक लिहन। और हमार परिवार, हमार मेहरारू सब हमरे साथ है, ऐसे बड़ी खुशी और का हो सकत है हमरे सबके लिए? आय अम्मा? हाँ बाबू, सही कहते हो, दिल जीत लिहा तू हमार पुतवा, दिल जीत लिहा। ए दुल्हन, जा देखो बिटिया घर में खाना बनावत थी, जा हेल्प करियो साथे साथे, हमें अपने बेटा से कुछ जरूरी बात करे है, ठीक है? ठीक है सासू अम्मा। कौन बात करे है अम्मा? का बात है? बोल। हे बाबू, आज जान गए कि ते असिल महतारी के बेटवा हो। हाँ। मैं समझेन अम्मा, का कहे चाहत है? अपने सास से झूठ बोले ना कि हमार मेहरारू छिनरी रही, ते सोचत रहे हमार महतरिया का जवाब दी, वसे पहले तही ओकरे बारे में भला बुरा बोल के और अपने साली से बियाह कर लिए। सही में बाबू, हम बहुत खुश हन ई फैसला से तोरे। ते हमें बहुत मानत है, बहुत मानत है। आज हम जान गए कि ते हमरे बेटवा हो। और का कहते न अम्मा कि हमरे सब का घर से निकाल दिहन, तो ई नाय ठीक खात ना, यही से हम झूठ बोल देन कि उ छिनरी रही, दूसरे के लेके भाग गई। हाँ, लांछन लगाए दिहन और ऊपर से ओकर बहिन हमार मेहरारू भी बनी गई। हाँ, यही से तो ऐसन काम किहे हैं हम कि तोरे ऊपर कौनो लांछन भी ना लागे कि तही घर से निकरवाए है वका। यही से हम झूठ बोल दिहन अम्मा रे, जाने। हाँ बाबू, बस अब यक्के ख्वाहिश रह गा है कि अपने औलाद का औलाद देख ले, हमरो गोदी में नाती पोता खेले, बस ई ख्वाहिश पूरा कर दे बाबू, ओकरे बाद में आँख मूंद ले आई। हाँ। हाथिया खाओ, बुढ़ंचौ का कैसे खर्राटा लिया था इन। मैं काम बूत नहीं देखात है, खर्राटा देखात है। ये दादा रे दादा, ये मोरे माई है। ए दुलही, ई का करत हो? काहे डंडा लेके मारत हो दुलही? काहे से बुढ़ियो, हम तोहार नौकरानी नाई होई, तू हमें नौकरानी नाई लेके आ रही, जानू कि नाई? हम नाई कर पाए इतना काम धाम या घर का, इतनी सुंदर है हम काम धाम करे खातिर आए हैं या घरे। सीधे कायदे से चल के बुढ़ंचा, अब खाना बनाओ बस हमरे कत्ती, कह दी था, नहीं तो अभी एक्का ही डंडा पड़ा है। अब की ना मुंगरा टूटी तारे ऊपर मुंगरा। ठीक है भाई, जाइता, जाइता भाई, हम खाना बनाई था, जाइता। बाबू रे, जाओ, बाबू बुलाई लो, चाहे ताबू बुलाई आओ। सोचा थी आई खाना पानी बनाई है, खाना पानी बनाए का हम तई थे, ली ले ली है गटा, गट्टा, गटा, गट्टा। हम इतनी पढ़ी लिखी होई के, और ऊपर से इतनी सुंदर हन, और आइब हम यहाँ घर काम धाम करे, नौकरानी बने, हं, नौकरानी बने हमार जुत्ती। ऐसन रूप दुल्हनिया का पहली बार देखी था। एक डंडा मारिस वही उठ के बैठ गया दादा चौक का। इतना तेज मारिस ई ठंडिया में कि कांप गया हमार दहिया। अरे हमारे माई हाव, दो चार रोज पहले तो ऐसा नाई रही जैसा आज करत ही। ई का होई गया हमारे पतोहिया का, का? माँ, होई गया खानवा? हाँ बाबू, वही है, सुबेरे से बैठी है, बनाई थे। अरे बाबू, हम तोरे लगे ही आए वाली रहन। उ का है ना? का भा अम्मा, का होइ गए? अरे बाबू, का बताई, तोर मेहररुआ में एक डंडा मारिस, सूती रहन दादा, देहिया भर हमार काँपि गए, मार के चूल्ही किनारे बैठा दिस मलाई करे बाबू। देख, खाना पानी बनाई तो जाना थे, हमारा हाथ छूट गया, हम नाई बना नाई पाई था, तब हमें मजबूरन बनावे परत है बाबू। समझा अपने दुलहिनिया का, समझा। अरे अम्मा, अब हम का समझाई, उ समझे का तैयारे नाही। कहत ही हम इतनी सुंदर है, हम काम करब? हम काम नाही करब। तब अब का करी? मारो गरियाइब नाही ठीक है। अब जानत हो, एक मेहरारू ऐसे छूट गई ही, अब की ई छूट जाई तो हम कहूँ के नाही रह जाब। हाँ, तो अब सहा अम्मा, और का कही? का कहते बाबू? क्या हुआ तो दे दे, खाए ले, नहीं तो जाई अपन का करे क है। नहीं, बैठ खाई ले। सासू अम्मा, होई गया खाना? कितना घड़ी तक तोहार खाना पानी अभी लागी बनत? अम्मा, ई ते का करत है? ते खाना बनावत है अम्मा? तो जब तू ना आए रही गुठला नंदरानी, तब किए बनाई? तोहार मतरिया तो बनाई। कैसन बात करत ही भौजी? हाँ? ऐसे बोला जात है? बोला नहीं जात है, करा जात है। 7 तारीख से जब तक चली गयू, स्कूल में कदम धई दिहू ना, तो हमसे बुरा केहू ही नहीं। आज से खाना पानी दोनों जनी का मिलके बनावे का, कपड़ा लत्ता, गाय भैंस, चौआ चांगन, सब कुछ तोहरे लोग के देखे का है। और हम सिर्फ आही ये घर में आराम करे खाती। इतनी सुंदर है हम, ये घर का काम करे, नौकरानी समझे का तो जरूरत किहू ना कब्बो। हाँ, नहीं फिर हमसे बुरा खाई नहीं। जाओ, जाओ बस्ता धरा और काम पे लग जाओ फटाफट। आ तो दोनों जने का निकाल दियो घर से। ए भौजी, ई तू का कहती हो? हमरे सबके काहे घर से निकाल दियबो? ई सब धन दौलत सब हमरे अभी अम्मा के नामे है, तोहरे नामे ना है, जौन हमरे सब तोहरे कहे निकल जावा जाई। हाँ, हाँ। आई तू कौनी मेर होई गई हो? अभी 2 रोज पहले तो ऐसा ना रही हो, अचानक कैसे बदल गई हो? जब मौसम पल भर में बदल जात है, तो फिर भी हम सलोनी हुई। हम तो यूं ही ऐसे बदल जाइत है। हमार असला रूप तो अब तोहरे सबके देखे के मिला है। हम ऐसे ही हैं। और जहाँ तक की रही ये धन दौलत की बात, हम आते ही बनवारी जी से सब कुछ अपने नाम करा लिए थे कि जैसे हमार दीदी दूसरे के लइके भाग गई कि तोहरे सब भगाए दियो कि का कियो, का मालूम। यही से हम यही शर्त पे जीजा से बियाह करे रहे कि सब धन दौलत हमरे नामे जब लिख उठी, तब हम बियाह करब। का मालूम हमें धोखा दे दो तोहरे सब, तो हमरे दीदी के बदला हमसे ले लेता। ई से सब कुछ हम अपने नामे कराई लियन। तोहरे सब तो कंगाल होई गए हो, कंगाल। सुनियो, तो अब जौन हम कहब ये घर में तवन होई। बस, आज से तोहार पढ़ाई लिखाई सब कुछ बंद। ए बुढ़िया, तोहर काम यह है कि ते खाना बनइबे, झाड़ू पोछा करबे, चौआ चांगर देखबे। हे गुठली, तोहर काम है हमार बेडरूम साफ करे, हमार लैट्रिन बाथरूम साफ करे, हमरे सबके कपड़ा लत्ता साफ करे, हमरे सबके देखभाल करे, हमरे सबके का चाही का नहीं चाही, ई सब जरूरतें तोहर ही काम है पूरा करे के। अगर ऐसा नहीं भय तो फिर जान लियो, ई घर में रहे के बदा नहीं होई दोनों जनी का, सुन लियो। याद रखियो हमार बात, भुलायो ना, नहीं याद दिवावे कती हमें कुछ कदम उठावे के पड़ी। ए बाबू, का सोचे रहन, का होई गए? ऐसे नीक तो एकर बड़की बहिनिया रही। हमरे सबके घर छोड़े के बारे में जब सुनी तो इतना हड़बड़ाई गए रही। सही कहत रही तहार बाबूजी, कौनो गलत नहीं कहत रही कि शकल नाई देखे के चाही, सीरत देखे के चाही। आज हमें बहुत अपने गलती का पछतावा हुआ था बाबू, बहुत पछतावा हुआ था। हम ई का कह डारे, हम का कह डारे रे दादा। अपने हाथे अपने बेटवा के जिंदगी, आपन जिंदगी, अपने बिटिया के जिंदगी बर्बाद कर दिया। और तो और अपने बुढ़ऊ का लाई बीतन। ई का कहत हो अम्मा? बुढ़वा का लाई बीतन? आखिर ई मतलब का है तहार? का कहे चाहत हो? ई का कहत हो कि मोटकी पतोहिया नीक रही, शकल नाई देखे के चाही, सीरत देखे के चाही। ओकर तो गोड़ी खराब रहा ना अम्मा। तो ई काहे ऐसन बात कहत हो? गोड़ी खराब रहा, कुलच्छनी रही, तो फिर अब काहे तू मन बदलत हो? का ई नौकी पतोहिया का रूप देख के ऐसन करत हो? नहीं बाबू, गोड़ी तो जाना ओकर खराबे रहा। का करी, देखत ना ओकर व्यवहार करत ही, इसे ओकर याद आई गए। अच्छी तो रहबे करी मोटकी पतोहिया, लेकिन अब गोड़िया तो खराबे रहा, तब तो तोहर बाबूजी चल बसे। वही छोड़ा, जल्दी जल्दी खाई ले तू खाना, और जा, जा अपने कामे पे जाओ। हाँ, ई कुल में ना फंसाओ, वही जे जस करी वैसे भरी, और का करे खाए। ठीक है अम्मा, लाओ दे दियो खाए ले, हम हाली जाई। हाँ, नहीं घर के बवाल में फंसा रही जाब हम। बुढ़ंची, ए बुढ़ंची, बाहरे निकल, निकल बुढ़ंची बाहरे। का बा दुलहिन? का होइगा? काहे इतना तेज गुस्सा न बाटियो? का होइगा बोला? ने बिटिया के लइका है, अब अपना गठरी मुठरी बांध के निकल, निकल हमरे घर से निकल, अब रहे के नाहीं बाटे तोहरे लोग के। हाँ, अब हम नाहीं झेल पाए तोहरे लोग के। देखे चाहित है। हाँ, भागो, भागो हमरे घर से भागो। ए, काहे दुलहिन हमें सबका भगावत हिउ? हाँ? कुछ तो ऐसा नाई किया है। काम काज हमहू हमार बिटिया मिलके कई धइ लिया जात है। तो काहे निकारत हिउ हमरे इनका, हमरे ही घर से? हमार मन, हम नाई चाहित कि तोहरे सब ई घर में रहो। हम, हमार बनवारी जी रहब या घर में। ई घर पे सिर्फ हमार अधिकार है, तोहरे इनका नाई। निकरो, निकरो हमरे घर से बस। बाबू रे, देख तो दुलहिनिया का कहती। ई हमरे सबके घर से निकारत ही बाबू। ये पतुआ रही जौन हमरे सबके घर से जाए खातिर रोकत रही, और ये पतुआ ही कि हमरे सबके घर से निकारत ही बाबू। बाबू रे। ए अम्मा, का करी हम? हम एकरे हाथे बेबस हई, सब कुछ एकरे हाथ में होइ गया है, धन दौलत। अब हम का करी अम्मा? हम मजबूर हई, मजबूर हई, ये जानो, और कुछ नाहीं अम्मा। हे राम, अरे माई हो, इतना बड़ा गलती कैसे होइ गए हमसे? हम अपने ही गोड़े पे टंगारी मार लिहन, हम अपने बुढ़वा का अपने हाथे मार डालन। अरे दादा, या बुढ़वा कहाँ बाटे? हमहू का लिया चल, हमरे पाप का घड़ा भरि गए। आज हमार पापा हमरे आगे गिरा रे दादा, आज हमरे मूड़ पे एक ठो अटल नहीं रहि गए बुढ़वा। बहुत बड़ी गलती होइ गए हमें, नीक अपने जिद के आगे हम अपने मर्दे के नाई सोचन। हम अपन जिद पूरा करे खातिर अपने मर्दे के मारि के, औ उ बेचारी बड़की पतोहिया का अपने या घर से भगाई के तब पे छोड़न। आखिर हम नीक चीज घर से निकाल के बेकार का घुसा लान रे दादा। अरे मोरे माई हाउ, अब हमरे कहाँ जाब महतारी धिया, अब हम कहाँ जाब लइके अपने बिटिया के, कहाँ जाब? पुलिस थाने हमारे सासू अम्मा, और कहाँ जाबो? मोटकी पतोहिया? हाँ, तहार मोटकी पतोहिया। अब वो मोटकी पतोहिया, पतोहिया नाहीं रहि गई। कलेक्टर बन गई, कलेक्टर, एसडीएम। कलेक्टर? ई तो का कहत ही? हाँ हो सासू अम्मा, हमार दीदी कलेक्टर बन गई, कलेक्टर। तोहरे सबके घर से निकारे के बाद हमार जीजा दीदी के चोरी चोरी पैसा भेजत रहे, और खूब पढ़ाइन, खूब लिखाइन, और आज दीदी कलेक्टर बन गई, कलेक्टर। ई सब हमरे जीजा का नतीजा हुआ है। आज हमार दीदी एसडीएम बन गई, एसडीएम। बेटवा पैसा चोरी भेजत रहा, ई घर से तो निकाल दिया रहा ना बाबू, ई मोटकी पतोहिया का? अम्मा, हम शीला का घर से जरूर निकारे रहे, लेकिन अपने दिल से नाई, हम दिल से ना अपनाए लिए रहन। हम अपने बाबूजी के फैसला पे खुश रहन, लेकिन तहार फैसला टड़मड़ाई गए रहा। भौजी हमार कलेक्टर बन गई, हमरे साथे इतना बड़ा धोखा, इतना बड़ा धोखा भा हमरे साथे। धोखा तोहरे साथे नाहीं अम्मा, धोखा हमरे बाबूजी के साथे भा है, जौन तू उन्हें मार डालू, अपने सुहाग के हत्या कइ दिहू, हमरे बाबूजी के हमसे अलग कइ दिहू। बस गलती उनका यह रहा कि वह अपने पतोह के इतना मोहात रहे, बस उनके खुशी तुहे देख नाई गई से हमरे बाबूजी के मार डालिउ आए अम्मा। शीला के शक तो तोहरे ऊपर पहिले होइ गए रहा, लेकिन हमही के विश्वास नाई होत रहा। हम तोहरे मुँह से सुना चाहत रहेन, यही से हम ई कुल रायता फैलायन। तुहे घर से जाए से रोकेन, अपने साली से बियाह करेन, अपने शीला के ई घर से निकारेन, उन्हें एसडीएम बनायन। ई सब एक नाटक रहा अम्मा, सिर्फ हम तोहरे मुँह से सच्चाई सुने चाहत रहेन। हम अपने बाबूजी का कातिल का हेरे चाहत रहेन, वो कातिल तू ही निकरी अम्मा, तू ही। काहे ऐसन किहू, काहे? हाँ बाबू, हम हई गुनहगार तोरे बाबूजी के, तोहारी मोटकी पतोहिया के, हम सबके गुनहगार हई। हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, बहुत बड़ा भूल होइ गई बाबू। हम अपने ही हाथे अपने सुहाग के मार दियन, अपन हम हाथ खून से रंग लियन रे दादा। बस बाबू ये कारण है, गए रहे लड़की देखे तो पसंद रही हमें छोटकी बिटियावा, हाँ, बाबूजी के तोहरे बड़की बिटियावा पसंद रही। हम कहन छोटकी से कराए देउ, नाई मानिन, बड़की से करवाए दीन, बस हमरे जिद होइ गए। हम कहन बुढ़वा हमार बात से कम बाबूजी के छोड़ दिए होतिउ। काहे ऐसन किहू अम्मा, काहे? जा अम्मा, बाबूजी के मारे वाली दूसर केउ नहीं, हमार महतारी हुए, हमार अपन महतारी। नफरत करित है ऐसन महतारी से नफरत, जो हमारे बाबूजी के हमसे अलग कर दी। आज हमार बाबूजी होते तो हमार खूब अच्छे जगह बियाह शादी करते दिया ढूंढ कर, लेकिन आज तोहरे वजह से, तोहरे वजह से हमारे बाबूजी का अरमान नहीं पूरा हो पाए। अम्मा, धिक्कार है तुहे महतारी कहत, हमें अपने आप पे तरस आवत है कि हम तोहरे कोखी से जन्मा है। इससे अच्छा तू हमें जन्म ही ना दिहे होतिउ। तू ममता के मूरत नहीं, तू एक श्राप हो अम्मा, श्राप। शीला, बुलाओ महिला पुलिस के, ले जाए अम्मा का हमरे, हमेशा हमेशा के लिए एका कड़ी से कड़ी सजा दियो हमरे बाप के मौत के जुर्म में। ले जाओ, ले जाओ, मैं एकर शकल नहीं देखे चाहित, ले जाओ शीला, ले जाओ। Police headquarter. Sir, ले जाइए, गिरफ्तार कर लीजिए इनको। You are under arrest. बाबू, हो सके तो हमें माफ कर दिया, माफ कर दिया बाबू।